अबहिन एतना कपड़वा सिए के और बाकी बा। थक जाइत है सिलैया करत करत, लेकिन कमवा तो हमें करे के पड़बे करी, नाही तो चार पैसा घरा में आई कहाँ से? बाप रे बाप, एक सबेरे से सिलाई मशीनिया लइके बैठ जाथिन मोटका माई। बताओ, बर्तन कुर्तन जूठ कूठ कुल ऐसे पड़ा बा। सोचत है छोटकी तो कमवा करबे करी, अपना एक सबेरे से सिलाई मशीनिया लइके बैठ जइहें, और हम चली घरा कुल कमवा करी, बनाइ के खियाए देब आज इन्हें, खाए लेइहें। मारे हैं जीव उबिया के धइ दिए हैं हमार। मलकिन, जात हई हम खेतवा में। तो हम का करी, तू खेतवा में जात हयो? कुछ खाना पीना बने है तो लाए के दे दो, दुई कवर खाए के जाए, हमहू कमवा में लग जाई। कटहर बनाए हई, खइबो? केस तू टेढ़े बोलत हयू? तो का करी, तोहार भौजाई एक सबेरे से उठ के सिलाई मशीनिया लइके बैठ गईन। घरा के कौनो कमवा करवाइन है, ना बर्तन मजान धोआन, ना चूल्हिया सहित पोत गए, झाड़ू बहारू कुछ नहीं किहे हईन। भौजी सिलाई मशीनिया लइके बैठी हईन, तू तो घरा कुल कमवा कर सकत रहिउ। खनवा बनाई दिए होतिउ तो खाए के हम कमवा अपना चला जाइत। कलिया हमार तबेतिया इतनी खराब रही, तबो हम उठ के कुल कमवा किहे है। तोहार भौजाई आज तनी से खनवो नाय बनाए सकी रहीन है। का बताई, ना तुही कम है, ना हमार भौजइये कम बाय। ई नाय बनता सबेरे उठ के तनी मिलजुल के कमवा करवाए लेई। सोए उठ के सिलाई मशीनिया लइके बैठ जइहें। जेतना हम अपने जेठानी से नाय परेशान हई, उतना हम तुमसे परेशान हई। अरे हम का कह दिए जौन तू इतना हमसे परेशान हयू? तू कुछ बोलते हो ना उन्हें, यही से मुड़वा बैठ के नाचत हईन। का जाए के बोली उन्हें, का जाए के उनसे हम झगड़वा करी? कह ना सकते उन्हें, झगड़ा ना कह सकते उन्हें, तो कम से कम जाए के समझाए तो सकत हो। का जाए के समझाई हम उन्हें? सोचे रहे खाए पी के कमवा पे चला जाई, तो तोहरे लोग के घरा में अलगे नौटंकी लाग रहत है। का झगड़वा होत बा घरा में, हम जानत हई, हमही के लइके कौनो बतिया होत होई। जाए दा, हम अपने कमवा में ध्यान लगाई, नाही तो ये लोग के बतकहिया में पड़ी तो कौनो हमार कमवो नाय होई। ढेर गुस्सा लागी ना हमरे, तो छोड़ छाड़ के चली जाइब अपने नैहरवा। जा, चली जाए अपने नैहरवा, कम से कम घरा में शांति तो रही। अरे, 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 एन्हे देखो, के कहे मेहरारू कोर से बोले के, ई तो हमही के सुनाए के चला गईन। एहू हमार आजकल कौनो बतिया सुनबे नाय करतीन। चलत हई बर्तनवा धोए माँज के, अपने भरे के बनाए खाए लेब, चाहे केहू खाए चाहे ना खाए। का दीदी, अबहिन तक तू बर्तनवे लइके पड़ी हयू, कब खनवा बनी तोहरे? तो का करी छोटकी, जौन हमार जेठानी हईन, एक सबेरे उठ के सिलाई मशीनिया लइके बैठ जइहें, कुल कमवा छोड़ देथिन हमरे ऊपरा कि छोटकी तो करबे करी। अरे तो तू उनसे कमवा नाय करवाए सकती हू का? उनसे कह कह के कमवा करवाई? ई कुल कमवा तो उन्हें अपने से न करे के चाही। अखिया के कौनो आन्हर तो हईन नाही, देखत हईन अबहिन तक बर्तन वर्तन मजान नाही। इहो नाय बना उनसे कि कम से कम चली चूल्हिया सहित पोत देई। टुकुर टुकुर वहीं से बैठ के ताकत हईन, लेकिन कमवा नाय करवाइन। तू कुल कमवा ऐसे अपने कूद कूद के करबू, तो तोहार जेठानी काहे के करवावे जइहें? तनी ओनहू के कड़ाई से कमवा करवाओ, जाए के लड़ बैठो उनसे, कैसे नाय कमवा करिहें। तै बतिया सहिए कहत है छोटकी, ऊ मोटका माई से कड़ाई से हमें कमवा करवावे के पड़ी। चल के अब्बे बतावत है उन्हें, जौन सोए उठ के कुटुर कुटुर सिलैया करे बैठ जाथिन। अब आई मजा, दूसरे के घरा के झगड़वा देख के कितना अच्छा लागत है। जिज्जी, आखिर तू चाहत का हयू? हम तो यहाँ कपड़ा बैठ के सियत हई, तै का चाहत है? उहे तो हम तुमसे पूछत हई, आखिर तू चाहत का हयू? कौन कमवा किहियो एक सबेरे से उठ के? आ गए तू हमसे लड़े, तू कौन कमवा किहियो? एक सबेरे से उठ के मशीनिया लेके कुटुर कुटुर सिए बैठ गयू। तू का किहियो एक सबेरे से? जाए के देख के आओ, ना बर्तन माजे हयू, ना चूल्हा सैते हयू, ना खाना पीना बनाए हयू, ना चाय पानी बनाए हयू। कुल कमवा हमही कइ देइब, तू खाली बैठे बैठे लीलबू। देरी के सोए के उठबू, आए हयू हम्मे यहाँ लेक्चर देवे। कलिया सझवा के खनवा के बनाए रहा? कलिया सझवा के खनवा बनाए रहू तो ओसे का भय? यही ले आज कौनो कमवा नाय करबू? यही मारे देरी से सोए के उठी है का, ताकि कौनो कमवा ना करे के पड़े? चुप मार के जाए के कमवा कर। देखो जीजी, तुमसे कमजोर ना है, जौन हमरे ऊपरा चढ़ी चली आवत है, तब का हम तोसे कमजोर हई? एन्हे देखो, कमवा करे कहत हई तो हमरे ऊपरा चढ़ी चली आवत हई। का एन्हे देखो, ज्यादा तो हमरे समनवा बोलिब ना, नाही तो केकरे समनवा बोलिब? जब तोहार बियाहवो नाय भय रहे ना, तब से तोहरे भतारे के बनवत खियावत हई। अब तू आहे तो हम तुहू के बनाई के खियाई। एक तो देरी से सोए के उठबो करबू, ऊपरा से कहबू ई कमवा नाय भय, ऊ कमवा नाय भय। जीजी, अब तनी तू ढेर नाय बोलत हयू, तुमसे कमय बोलत हई। तनी से पढ़ लिख के का आवा हयू, सबके ऊपर हुकुम चलैबू। तनी दुई अच्छर पढ़े लिखे होतिउ तब ना तोहरे समझ में अउते। बाटी तो करिया अच्छर भैंस बराबर। कउनो बतिया तोहरे समझ में अइबे नाय करते कहे पे। तोहरे बतिया ढेर समझ में आवत है। पढ़ लिख के आए हो तबे तो घर में किचाहिन लागे रहत है। किचाहिन लाग रहत है तोहरे चलते। का तन्ने लगाए है रे? का लगाए है यहाँ पे? देखो ना अम्मा, जिज्जी सोए उठ के सिलाई मशीनिया लेके कुटुर कुटुर कपड़वा सिए बैठ गईन। ना बर्तन मजान, ना खनवे बना। अपना देरी के सोए के उठी बा, ओका नाय बतावत बा। का रे, तै देरी के सोए के उठे है? अम्मा, तबीयतिया हमार ठीक नाय रहा, यही से देरी से सोए के उठे है। ओकर तबीयतिया खराब रहा तो तहीं कमवा कइ दिहे होते। कई दिन उनका तबीयतिया खराब रही? का कुल कमवा करे के लिए हमही हई? अरे तनी तुही कइ दिहे होतिउ। केतना हम करी, तनी तुही बताओ, केतना हम करी? का बताई, हम तो परेशान होइ गए तोहरे लोग से। खेतवा में से आओ, के कहा सास के एक लोटा पानी देवे के? जब देखो तब घरा में अलगे किचाहिन मचाए रहत हू तोहरे लोग। किचाहिन तो होइबे करी घरा में, देरी के सोए के उठिए त किचाहिन होई ना। उ देरी के सोए के उठिन, यही गुस्सा से हमहू कौनो कमवा नाय किहे। तुहे कौन परेशानिया बा? अम्मा, हम रोज खनवा बनवत रहे, जिज्जी झूठ बोलत हईन। रोज खनवा बनाए के तू कहूँ से जग जीत लिहू? खनवा न बनावत है उ सबके, और तो कौनो कमवा तू करत ना है। अम्मा, तुहू लागी अपने बड़की पतोह कोर से बोले। हम केहू कोर से नाय बोलत हई। अरे माजे धोवे के बा, बनवे खाए के बा, और का करे के बा तोहरे लोग के? गोरू चौवा तो घरा में हईन नहीं कि सानी पानी करे के बा, कि गोबर काढ़े के बा, कि गोबर पाथे के बा। खाली बनवे खाए के लिए रोज घरा में किचाहिन मचाए रहत हिउ। अरे ए बुढ़िया, तू खाली अपने बड़की पतोह के लइके चाटो। चली आई मुँह उठाए के उनके ओर से बोले। अरे जात कहाँ है? तनी आपन जबनिया संभार के बोले, नाही तो तोर मुँह तूड़ देब। तू ही ओका अपने मूड़े पे चढ़ाए हयू। पढ़ी लिखी पतोह चाहत रही ना तुहें, ताकि आए के कागज पत्तर पढ़ के तनी तुहें सुनाए सके। ई हमार बुढ़िया कैसे बोलिस? कैसे बोलिस ओका तू जानो। पढ़ी लिखी पतोह लइके आए हयू, उ तो तुहें बुढ़िया बोलबे करी। हमरे जैसन अनपढ़ गंवार थोरो न बाय कि तुहें अम्मा अम्मा कह के बोलाई। कहाँ गए रे बिट्टी? ए बिट्टी। का कहत है माई? बहुत तो भौजी भौजी लगाए रहत रहे। काव काव हमें सुनाए के चली गए, तोका कुछ पता है? जा जाए के अपने भैवा के बुलाए के लेके आओ जा। आपन गुस्सवा काहे हमरे ऊपर उतारत है? जा जाए के अपने भैवा के बुलाए के लेके आओ, आज घरा में फैसला होए के रही। आज तो हम फरियाए के रही, उ बुढ़िया हमें बोलिस कैसे? तू सास है, जब तोहार इज्जत उ नाय करत बा, तो हम तो जेठान हई, हमार उ इज्जत काव करी? और लइके आओ पढ़ी लिखी पतोह। तू खाली यहाँ बैठ के कुटुर कुटुर सिलाई मशीनिया चलाओ। आज अपने बेटवा से कह के बढ़िया से अन्हे कड़वाईब। कैसे उ हमें बुढ़िया बोलिस? ई कुल कमवा घरा के मेहररुअन के करे के चाही, लेकिन घरा के मेहररुआ आके धनवा लगइहें कहाँ से? घर के किचाहिन से जब छुट्टिया मिली तब तो। सोए के उठी नाही कि झगड़ा करे बैठ गईन। ना हमार मेहररुए ठीक बा, ना हमार भौजइये ठीक बा। और माई बहिनिया के बतिया तो छोड़ी देव। ए भैया, ए भैया, ए भैया, कुछ सुनत है? अच्छा भाई बहिनी, तै आए गए, तनी चल जल्दी से धनवा लगवाए ले। भैया, यहाँ हम धनवा लगवावे ना आए है, आए रहे तोका कुछ बतावे। का बतावे आए है? जानत है भैया, घरा में ना जम के झगड़वा होत बा। अरे घरा में झगड़वा होत बा, तोका बहुत मजा मिलत बा। केसे होत बा झगड़वा? माई से और छोटकी भौजी से। माई कहिस तोका बुलाए के लइके आवे के, आ चल जल्दी। घर के किचाहिन से तो हम बहुते परेशान होइ गए। माई से कैसे झगड़वा होइ गए? देवरानी जेठानी में झगड़ा होत है, उ तो हम जानित है। सास पतोह में कैसे झगड़वा होइ गए? चल के देखे के पड़ी। आवे दो ओका, बताइत है अब्बे। मेहरारू का ढेर अपने मूड़े पे चढ़ाए लिहे बाय। तू ओका ढेर अपने मूड़े पे चढ़ाए हयू। ई कुल तोहरे ही चलते होत बाय। ढेर मान जान करे के इहे नतीजा होत है। हाँ, अब तो कुल गलती हमरही में निकरबू। तब और केकरे में निकारी? लावे वाली तू ही हयू ना। तुहू के लावे वाली हम ही हई, कौनो अपने से तू उड़ के नाई चली आए हयू। का होए गए रे माई? बहिनिया हमें गए रही बोलावे। अपने मेहररुआ के मना बढ़ाए के रखे है और कहत है का होए गए माई? यही मारे बहिनिया गए रही हमें बोलावे। तोहरे मेहररुआ के जबनिया इतनी बढ़ गए बा कि तोहरे माई के बुढ़िया उढ़िया बनाई। बताओ अम्मा कितनी जवान जहिल हईन और तोहार मेहरारू अम्मा के बुढ़िया उढ़िया कुल बनाए नाइस। का रे माई, ऐसे कहिस तोका हमार मेहररुआ? खाली हमही के नाई, तोरे भौजइयो से आके लड़त रही है। तुहू के कुछ कहत रही का हमार मेहररुआ? कुल जानत है, तू उतना अनाड़ी ना बनो हमरे समनवा। सबेरवे से हम देखत हई, मार किचाहिन मचाए रही घरा में। तोहार बेटउए सिखाए हुइहैं अम्मा अपने मेहररुआ के, तबे उ आए के वैसे कहते रही। देखो भौजी, फालतू के बतिया ना करो। तू ही ओका कपारे पे चढ़ाए हयो। अगर तू ओका डांट फटकार के रखे रहते तब आज ओकरे मुँहा से अवजिया ना निकलते। कैसे उ अम्मा के बुढ़िया कहिस? अरे हम्मे का पता कैसे बुढ़िया कहिस, तहीं ओका मना बढ़ाए है। अरे जाए के पहिले पूछे तो दे कि बतिया का है। बतिया ई होई गए कि तू और तोहार मेहररुआ दूनो अपने अपने मन के होई गए हो। तू का केहू से कम हयू? खाना पीना कुछ नाय बनाइन। ऊ नाय बनाइन तो का सोचे रहिन, हम जाए के बनाइब? हमहू खनवा बनवे वाली नाय हई। बिस्कुटवा खा के अपन पेटवा भर लेब, ऊ बल्कि ठीक रही। अच्छा भय रहा था, बिस्कुटवा मंगाए मंगाए के हम घरा में रखे रही थे, जब भूखिया लागत है तब निकाल के खाए लेत है। ई का होत बा रे यहाँ पर? अपना बैठ के नाश्ता करत है। एक तो खाना पीना कुछ नाय बना, तो का नाश्ता पानी भी ना करी? तू आखिर चाहत का है? तोहार मेहरारू वैसे भूखे पियासे बैठी रहे? अरे हम कहाँ तुहें कुछ कहत हई? माई के तू कैसन बुढ़िया बुढ़िया कहत रहिउ? के कहत रहा तुमसे ई बतिया? भौजी कहत रही। झूठ मूठ के खाली झगड़ा मचाए रहत हिउ घरा में। झगड़वा हम मचाए रही थे घरा में, ना कि तोहार माई भौजाई मचाए रहथिन। अरे आखिर तू चाहत का हयू? कौन जरूरत रहा माई के बुढ़िया बुढ़िया कहे के? चला पुछाओ यही लागे, के कहिस ई बतिया? हाँ चल यही लागे। का भय भौजी पुछाओ, कहाँ हमार मेहररुआ हमरे माई के बुढ़िया बुढ़िया बनाए रही? आए गयो सीख पढ़ के, मेहररुआ तोहर कनवा भर दिहिस। खियाए पियाए के अपने बस में कई के लावत बा तोहरे बेटवा के। इहे देखो, काव खियाए पियाए के लइके आवत हई, खनवा बनाए रहिउ? बनैबो नाय करीब। अपना सोए के उठबू 10 बजे, जाए के हम खनवा बनाइब? तू तो सबेरे में उठी रहिउ, तू काहे ना बनायु खनवा? अपना सबेरवे से सिलाई मशीनिया लेके कुटुर कुटुर सिए बैठ जइबू। ऊ हमार सिलाई के काम है, आपन कमवा हम करीब नाही। देखो भौजी, कमाए के कौनो हमें पैसवा नाय दे देबू? तुहें हम देबो नाय करीब। तू हयो के? मेहरारू के अपने ना कह के ओकरे ओर से आहे बोले। तोर मेहरारुआ हमें बुढ़िया कहिस कैसे? पहिले ई बताओ। झूठ बोलत हईन तोहार माई, ऐसन हम कुछ कहबे नाय किहे। अब तो माइयो तोहार झूठ बोलिहैं, जौन सही बोली तोहार मेहररुए बोली। बढ़िया से तोहार कनवा भर के लइके आए बा। देखत हयो तोहार भौजाई कैसन बोलत हईन हम्मे। इतना कुछ सुने के बाद एक में रहे के मना कही, तब अलगाए जाओ। के तुहें कहत बा एक में रहे के? अलगाए जाओ, हमही कौन एक में रहे चाहत हई। अब बतिया तोहरे समझ में आए, अलगाए के मारे ही देरी से उठे थे, काम काज ना करावे के मारे। सही बतिया आखिर इनके मुँहा से निकरी आए। तू अलगाए जाओ, बल्कि उहे ठीक रही। रोज घरा के किचाही से तो छुट्टी मिला रही, हम बड़की में रहि जाइब। माई हमहू तोहरही में रहिब। मेहररुआ के लइके अलगे रहिब तो कहियो टाइम से खनवा मिलबे नाय करी। अरे तुहू अपने माइये भौजाई में रहिबो तो हम केका लइके अलगाइब? अच्छा फंस गए तो हम अपने कह के, सब केहू एक्के में रहिए, इतने में हमही खाली अलगे रहिब। हमहू एक्के में रहिब, कौनो अलगाव बिलगाव ना होई घरा में।